कुल तो बनाए भएन, लेकिन दूधवा नाई है कि सेवई बनाई दी। भैया के हमरे सेवई बहुत नीक लागत है। बूढ़ो का जनी कहाँ ही ना देखात ही कि पठई दी गउँवा में से केहू के यहाँ से ले आवे एक लोटा दूध तो बनाई दिए, सेवइया धरे है। भैया हमरे सेवइया पाई जाते तो खुश होई जाते, उन्हें सेवई बहुत नीक लागत है। जौन जौन उन्हें अच्छा लागत है उहे उहे चीज बनाए हैं, ये सेवई भर नाई बनाए पाए उनके पसंद के। का करी, मजबूर हैं, अपने घरे दूध हुए तो चाहे जौन बनाओ। आज हम इतना खुश हैं कि भैया हमरे आवत है, का जानी भतीजो लावत है कि नाई, कहे रहन भैया ले आयो। जब फोन लगावत है भतीजो हमरे तब कहत है कि बुआ आई तोहरे के यहाँ, लेकिन केहू आवे लागत हिन तो लावत नाई हिन। अब की तो कहे हन ले आयो, नाई ले तो ठीको नाई हुई। अरे बड़की जिज्जी, का बात है, आज कुल बड़ा सामान बनाए हो? अरे नाई जानी ललका, बड़की जिज्जी केहू का आइस वाइस लिहे होइहैं। जा दादा, तोहरा दोनों जनी तो इहे कुल सोचत हो। मने तोहरे दुई जनी छोड़ के और केकर आइस ले सकित है हम? जानत हो कि त्योहार नकचान है खिचड़ी वाला। भैया हमरे आज फोन लगाए रहे कि बहिनी खिचड़ी लेके आवे वाला है, तो सोचेन लाओ कुछ बनाई दी खाना वाना सुद्धे, नहीं खाए कहब तो काव खा दिया खाए के। अरे राम हो, बड़की जिज्जी के भैया खिचड़ी लावे वाला है। पता नहीं 10 किलो लइहैं कि 5 किलो लइहैं कि छुच्छे चला आई है, 20 मेर का खाना बना के धरे ही। अरे नहीं जानी दखिनहा, खाना पानी इतना शौक से बनाए कि जे देखी ते जानी कि हाँ पूरा गड़िया लदा के लेके आवत होई भाईवा। का तोरे दोनों मिली सोचे लागी रे, कुछ बोलती नहीं? कुछ नहीं बड़की जिज्जी, का सोचब? ये सोचित है कि मने बड़की जिज्जी अकेला तना खाना बनाए डारी है, दुनिया भर उठी नहीं पावत ही बस। अरे बड़की जिज्जी का भैया आवे वाला है, तो काहे ना बड़की जिज्जी बनावे कुल चीज। अरे ललका दखिनहा जनते ही हो, नैहरे का सुन लियो कि केहू आवत है तो कितना जियरा में खुशी होत है। बड़की जिज्जी, हमरे तो खिचड़ी उचड़ी कहिए ना लाए भैया हमरे दई गए। हमरे तो कलिया आए रहे भैया हमरे, एक घंटा में लौट गए, खाली चाय भर पिए रहे, कहिन बहिनी हम खाना वाना खा के आए हैं। हमरे तो जौने त्योहार के भैया हमरे आवत है, पहले बताई देत है, आवत है खाना यहीं खात है। तब का भे बड़की जिज्जी, तोरे भैया सब तैयार रहत है, घर ही रहत है, वरना टाइम रहत है, आवत है, अपन दिन भर यहीं बितावत है। हमरे भैया ये बहरवासु मनई है, हमने कहाँ टाइम बा, दिन भर बिजी रहत है, आए कहूँ 10 मिनट, 1 घंटा, आधा घंटा। ललका दखिनहा एक ठो चीज होत तो दे देती, हम बहुत पछताइत है कि चीजिया नाई बनाए पाए अपने भैया खातिर। कौन चीज बड़की जिज्जी, बताओ ही। हाँ जिज्जी बताओ, काहे नाई दिया जाई हमरे? अरे थोड़े जो दूध मिल जात तो सेवई बनाए देत अपने भैया खातिर, सेवई बहुत नीक लागत हमरे भैया के। अरे बड़की जिज्जी, जौने समय पे दूध मांगू, काव कही एक्को बूंद आज नाई है। बहिन हमरे फोन लगाए रही, कही दीदी तनिका दूध होत तो पहुँचवाई देतू, कलुआ से पहुँचवाई देन बड़की जिज्जी हम। काव कही बड़की जिज्जी, कहत नाई बनत है, आज हमरहू ना एक्को बूंद दूध है कि हम दे दिए। हमरे देवरान आज मांगे रही, उन्हीं दे दिहन पनीर फारे करती। अरे ललका दखिनहा, जब तोहरे दोनों जनी के नाई है तब कहूँ कहाँ मिली? कुल अपने भैया के मनपसंद का बनाए हन, सेवइया भर नाई बनाए पाए हन। चलो, अब की कब्बो अइहैं तब बनाए देब सेवइया। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, मामा आ गए, मामा आ गए, बड़की अम्मा आ गए, मामा, चलो हल्दी से। चल चल दादा, काहे चिल्लात है, चल कहूँ चला नाई जइहैं मामा। अरे बड़की जिज्जी का भैया तो गाड़ी वाड़ी लेके आए है दादा, कितना सामान अब की लाद लाए। सही हो ललका दखिनहा, भैया हमरे आई गए बाहर। अरे बड़की जिज्जी, चरपहिया से आए भैया तोरे खिचड़िया लेके। हाँ बड़की अम्मा, आई गए मामा, हाली से चलो ये। जाए तो मामा से नमस्ते नमस्ते करब। कलुआ तो आराम से देखते भरे उछले कूदे लागत है। चलो बड़की जिज्जी, चलो ही। पने नहीं दियो भैया का पने। अब बैठे दियो, ललका दखिनहा, बूढ़ा हमरे होबे करिहैं। ताक ललकी, कितना सामान उतारत है बलरौआ में से। राम दे लालच लागत है, देख का कजुइया डिब्बा डिब्बा लेके आए है। फल वल कुल लेके आए है, कितना कुल मीठा लेके आए है। राम दे देख के मुँह पानी आई गवा। लालच लागत है देख के, कि जाने मोटकी एक्को ठो देई कहियो कि नहीं जी। और कहा अम्मा हाल चाल, तर तबीयत ठीक रहत है? हाँ भैया, तर तबीयत तो ठीक है, लेकिन तर दवाई खाए के परत है रोजे। अरे अम्मा, उ तो चलते है, पुरनिया होइ गई तब तर दवाई तो चलबे करी। और भैया, घरे लड़के पड़के अच्छे हैं सब? हाँ अम्मा, सब ठीक हैं लड़के पड़के। और अपने अम्मा का हाल चाल कहो। अम्मा ठीक हैं, दर दवाई से चलत ही, सुगरवा है वही से परेशान रहत ही, दर दवाई खावा करत ही, चला करत ही। का करे भैया, सुगरवा है तो कुल परहेजो करे के रहत हुई उन्हें। हाँ अम्मा, परहेजवा तो करते ही, लेकिन चाय वाय थोड़ा बहुत मन कहत है तो पी लेत ही। का करे भैया, कुल परहेजवे करे के रहत हुई, कोनो मर मीठा खाए के नहीं रहत है, तो जेरा कचाई जात है तो मन कहत हुई तो पी लेत हुई है थोड़ा बहुत। हाँ अम्मा, वो है, जब जेरा कचाई जात है तब पी लेत ही थोड़ा बहुत। मामा नमस्ते। खुश रहो, खुश रहो बाबू। अरे अम्मा, बहिनी कहाँ गई? नाई भाई आई? वही घर खाना वाना बनावत हुई है भैया, हम तो यहीं सूती बैठी रहन। बड़की अम्मा का बोला का है कि मामा आई गई, अबे उते ही। देखो, देखो भैया, अरे ई कलुआ देखते भरे में दौड़त जात है यहाँ के खबर वह बतावे। जैसे मामा के देखन तैसे हम बड़की अम्मा का बताएन। अरे तू छोटइये से ऐसे हो। हाँ देखो भैया, छोट रहा जब तोरे आवत रहो तब चिल्ला लगत रहा, देखो बड़की अम्मा मामा आई गई, देखो बड़की अम्मा मामा आई गई। हे आजी, मामा तो काजू बादाम ढेर कुल लेके आए हैं, मिठाइया ढेर कुल लाए। हाँ, हाँ, हमरो देखात है काजू बादाम, अब खायो। अरे, का बतावे लड़के, ई लाहन खाई खत्ती बाबू, ले जाओ खाओ। अरे खइया भैया, दिना भर खाते तो है कुछ ना कुछ। खुश रहो बहिनी। और भैया हाल चाल, अम्मा, अम्मा ठीक ही, भौजी, भौजी? हाँ बहिनी, सब ठीक ही, अपने बताओ। हमारा ठीक है भैया, ये सुबेरे से जब से फोन लगाए दियो तब से खाना वाना बना के अगोरी था। अब भैया कह रहे हैं झिनके के ले आयो, लेकिन लायो नहीं। पग बउरहिया देखत इतना कुल ठंडी है, कहाँ लइके वो कहाँ आई? अरे लइ आए होते भैया कपड़ा उपड़ा पहिराए के, काव ठंडी। जब फोन लगाओ तब कही बुआ तोरे किहाँ आइब, बुआ तोरे किहाँ आइब। काहे तो कहत है बहिनी, भाई आजो कहत रहा कि हम चलब बुआ किहाँ, जात हो बुआ किहाँ। तब भैया बड़े गुस्सा लागत, तू लइके आयो नाहीं झिनका के हमरे। अरे बहिनी, होई तो घाम वाम, अबकी कहियो आइब तो लिहे आइब। नहीं इतना मोहान नहीं तो चलो अपने संघरिया चला चलो हमरे भेंटाए आवो। अरे भैया देखा तो ठंडी महीना, इतना कुल काम है, कहाँ जाए पइहैं? ले आयो कहियो, अपने भेंटुआ ले जायो। एकर कलुआ का देखो, कहाँ चढ़ के बैठा है। नहीं उतरे, नहीं उतरे, तोरे डर नहीं लागत है, कहाँ चढ़ के गए बैठा देखो। अरे ओकरे जियरा में लाग है, कजुआ बदमवा देख लीस, सोचत है कब पाई जाई, कब खाई जाई। वही तो हमरे जियरा में लाग है कि कब मिल जात कुल चीज खाई, जितना चीज लाए बड़की जीजी भैया। अरे ललका, हमरे जियरा में लाग है कि कब मिल जात कुछ खाई। भैया, ये तो तीन बोरा में का लेके आया हो? बहिनी, अट्ठू महिया काला नमक चाउर हुए, अट्ठू साभा दिहे ही तोहर भौजी, अट्ठू महिया उर्दा दिहे ही, और ई झोरा महिया दोनों तोहरे सबके साड़ी हुए, तोहार हुए, तोहरे बूढ़ा के हुए, केदारन का कुल कपड़ा बाटे, तोहरे दोनों देवरान जी का है। फिर हम आयन रहिया मर मीठा लिहन है, केदारन खती फर फूल लिहन है, काजू बदाम लइ लिहन। अरे दादा, हमरे तो सोचत रहन बड़की जीजी भैया चौरो भर नाहीं लाए पइहैं, इतना सामान लेके आए। अरे बड़की जीजी के सऊदिया वाले भैया हुआ, सऊदिया है जब आवत है तब ऐसे कुल लेके आवत है। खनवा होइगा मोटका कुल? होइगा हुआ तो ले चलो भैया के दियो खाए वाए। हाँ अम्मा, खनवा तो कुल होइगा है। तो चलो निकारो भैया खाए वाए, नहीं ठंडा उंडा जाई। हाँ चलो भैया निकाल दिए, चलो खाओ।